आज के बाद हमरे घरे में तो आए ना। ना रहब बाबू तोरे टुटई छानी मा हम। का भइया है तोरे यहाँ? गाँव में ना सारे हमरे, इतना बड़ा बड़ा खेत है, पाँच पाँच बकरी है, और महल जैसा घर है। का चाही तोका? अरे बाबू, सोए के उठा, तोहरे लहसुन बोए भरे खेत बा बाबू, आ तीन बकरी यहाँ, ठीक है, जौन झूठ फुरा बतावत हा तू। अरे सारे, तीन ठी भले यहाँ, दू ठी वो वाली है, ठीक ना, तोका दुन्नू मिला के बताए। ठीक है। चाहे तीन ठो होय बाबू, चाहे पाँच ठो होय, हमसे मतलब है ना, तू दूध माठा खा अपन, तोहरे टुटई छानी मा हम रहब ना, तोका महल दिखाता, तू रहा, हम जात ही। जा सारे, तोका जहाँ जात होई, एको मिनट हमरे घरे रुका ना, हमरे आँखी सोटा हो गया। अच्छा। और लौट के ना आया हमरे घरे। उठाइए ना। हेलो। हाँ। हाँ, कहाँ हा? अरे यार, दुकानी पे आई यार। दुकानी पे? चला तोका यार अपने मामा खिया लिया चली। सही मा? अरे आवत है भाई। जल्दी आवा। अरे भाई, का जल्दी बा यार, इतना जल्दी जल्दी? ठीक है, आवत है, आवत है। चलो। का भा भाई, बहुत जल्दी आ रहा, तो सही बताओ तही। कुछू ना यार, जात रहिन अपने मामा किहाँ, सोचिन हमार मित्र है, तुहूँ के लिया चली। हमरे नाना हमका बहुत मयात हैं भाई, छेना, समझ गया। रसगुल्ला, मिठाई, बर्फी धरे हुइहैं। चला, बहुत मजा आई। ठीक है। चला आवा चली। तो उससे मेरा क्या फायदा? गजब बेइज्जती। ए भा, हम चलाउब ना। काहे का हो? हम भा गए थक। हम उतरब ना, हम अपने मामा किहाँ ताए बैठ के जाब, हम अपन बेइज्जती ना कराउब। लेकिन गजब फंसाया भा, तो आही साथे चला भैया, चला भा। चाहे जौन हो, हमका बैठा के लिया चला। जानता विकास भैया, हमका 3 साल होइ गया अपने मामा किहाँ, 3 साल बाद जात ही हम अपने मामा किहाँ। और जौन चोर रहिन ना, हम कतौ उनके घरे में पड़ा रही, कतौ उनके घरे में, हम रात भी गायब रहत रहिन अपने नाना किहाँ। कहो राजू, नहीं कि हमरे जना मामा ना रहत रहे, तू मामी के नहात देखत रहे का? डरा ना, मारा ना ज्यादा, खाली हमार सहूरो खराब है, आदतिया सही है हमार। तब तोका तोहर नानी नाना बहियाइन देन। रजुआ है का? एकरे साथ एक लड़का और आए। लागत आज सारेन जब जब मारा जात हैं, नाना के घर देखात है इनका। लागत आज सारेन बड़ा फिराक में आए हैं का? गाँव लूटक प्लानिंग में भागा। जानता? हाँ। अब भाई हम जैसे पहुँचे अपने नाना किहाँ, तुरंत हमरे नाना उठ के बैठ जाइए, पानी पत्ता लइहे, काला जाम बनाए हमरे नाना। पूछ गया होगा विकास, यहीं लगा दे देवली लगा। लेकिन एक सेकंड, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नाना, ए नाना, उठब्या, नाना। ओहो, इनका देखा, कहीं हमरे नाना किहाँ चला, हमरे नाना किहाँ हेऊ आए, हमरे नाना किहाँ हेऊ आए, बहुते मान तो मिठाई आई जे, आ नाना वाला यहाँ उठता ही नहीं है। उधर आ यार, उठा देबे, हमरे नाना भाई पानी लइहे, रसगुल्ला बनाए हैं। ए नाना यार, नाना। अरे नाती, तू आइया का? कब से जगावत है नाना, सोवत हा तू। बैठा नाती, बैठा। बैठा नाती। विकास। नाना, पा लागी। खुश रहा। जा लावा पानी वानी नाना। बना है ढेर, हमरे नानी बनाए बनाए रखे रहत है गगरी मा। हमरे नाना बहिन लइहे पानी पिए। जय। ला नाती पानी पिया। कहूँ कहा तो रसगुल्ला बनवाया हमरे नाना। रसगुल्लो नाना? रसगुल्लो बिलार हग देहे बा राजू। कहत होत बगलिया के एक ठी निकार के लाके दी। नाही नाना, हम ना खाबे। ढेर मन कहत होत लाई एक ठी खा ले। जब कह दिन ना, ना खाबे, हमार पेट भर गया। तै खाबे? अरे नहीं नाना, हम ना खाबे यार। ई नहीं खाता, तहिन खा ले। अरे यार राजू, इनका समझा ला कहते यार, भगवान कसम खा कहते तोहार नाना पर गए नहीं, इनका वहीं मार दी। अरे यार, तो हमरे नाना का गलती है, जब बिलारिन हग दीस गगरी में तो का करी? अरे भाई, तो हमका ये बिलरिया गुहा वाला रसगुल्ला खाओगे तू? अरे रोकत तो कब बस हम नहीं कहे, कहता नहीं, ले, ले खा ले, ले खा ले, का करी अब? तू तो अन्नवादी बचपने से रहा, और एक अन्नवादी और लिया के चला आया, और तोहरे सामने ही हमका मारे के धमकी देता है। कुछ शर्म वरम है तोहरे? अरे यार नाना, तोहरा सहूर खराब है। जब बिलार हगे है, हमका चला पूछत है, कहू दाएं ठीक है। अब हुक दुई तीन दाएं पूछत है, गुस्साए थई है। अब कहाँ गए हमरे करिया मामा? जानता है राजू, उ गरान ससुरारी और खाए हुए आप पनीर और सार रतिया मुही हगत रहन छाता पक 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 कह के। हम दौड़ के गए, हम तो सोचे हेलीकॉप्टर होए, और देखे सार पूरा पैंट वो छोपे वही नलको अब गवा सार धोआ। नलको पे यहाँ? ठीक है, हम जाते ही देखते। आओ चली बेटा। कहो, तीनों जना कैसे खिस्सा था? हमरे पापा खिस्सा चला गए, हमके पेट छोड़ देगा। अच्छा, ये नहीं कि पापा हैं का, वो जौन हगे यहाँ कुल लपेटे, यहाँ धोवत है नलको? हाँ, हाँ, ये हमरे मामा के बेटा हूँ ना। अच्छा, ये आटे हैं। आवा देखी हूँ नलको पे, हाँ। चला देखी भाई। नमस्ते मामा। कहो राजुआ, कब तू आ गया? बस ऐसे मामा घूमे आ रहे हैं। कहो, पहले आवत रहे तो गोड़वा धइ लेत रहे, अब काहे गोड़वा ना धरे? ऐसे कौनो बात नहीं ना यार मामा। तो काहे गोड़वा ना रखत? मैं गोड़वा में गू लाग बा का? नाही यार मामा, उन्हें नाना कहानी का बतावत रहे, रतिया छत भड़भड़ात रहा ना, यही से हम डर लागत है हमरे, तोरे लगा नाही आवत है। वो तो ऐसे कहत रहे ना, गोड़वा धइ ले। नाही यार मामा, तबही नमस्ते कीन है। ना यार, धइ ले, का डराता? काहे यार मामा जबरदस्ती करता, नमस्ते कीन है, गोड़ो हाथों धोत रहता। ते का खड़े खड़े लखता, ते तो नमस्ते ना करे, आ गोड़ो धइ ले। अरे यार राजू, कहाँ लाके फंसा दिया हमका यार? हुआ तोरे नाना हमका बिलार हगे बा, हुआ रसगुल्ला में ओका लाके खवावत हा। आइए तोरे ना, ए मामा का लागे, मामा है ना, इनके हुआ हगे छते कहीं भर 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 हगत रहे नहीं। चुप रहा यार विकास। अरे यार लपेटे रहे, गुहू का था, गोड़ रख ला यार। चुप रहा। चलाओ, चली मामा, हम बाहर चला जाओ, वो ना घर अभी। नहीं, रिसिया ना विकास। देखा यार मामा, कैसे बोलत हा तू। रिसिया जाता, हम अपने साथे लिया ले, विकास नाम बा इनका। चाहे विकास नाम हो, चाहे आकाश नाम हो, हमरे खिया है, हमारे गोड़वा रखा है, हम कुछ ना जाने। जाना राजू, तहाय मामा हैं, तहाय नाना हैं, तू हियाँ रहा, हम ना रहबे। कोनो जबरदस्ती है यार, गोड़े बिना यार, हम जाते हियाँ से। रुका यार विकास, रुका रहा, हम चलबे। काहे यार मामा, हमारे साथी आई, आवा चला जाए। हम कुछ ना जानी, ते हमरे खिया है, हमारा गोड़ रखिए, गोड़ रखिए तो तब एक पहचान बने। अरे यार राजू, गजब मामा हा तोहरे यार, ये गोड़े के पीछे पड़ा हा। चुप रहता, दू जने आपस में गजब लड़त हा। चल आओ चली। अरे राजू, हम चाहत है गोड़वा रख ले तो हमार पहचान बन जाए। अरे यार राजू, तोहरे मामा एकदम मेंटल है यहाँ, कहा यार? अरे यार, हम हाथ जोड़ते ही दू जने चुप रहते हैं। अब मामा धनवा दरा उठाए कि नहीं? हाँ, दरा तो वहाँ रखा बा। वह हम पूछत रहन मामा, जैसे ना पीटा होते का लौंडो के लिया के ला रहन, हम कहीं पिटवा दी, पीटे ले हा तो कौनो बात नहीं ना मामा। अरे धनवा ना पिटवाओ का, धनवा ना पीट ले, बस ये माँ गोड़वा रखे, बस पहचान बनवे का है। अरे यार मामा, कितनी पहचान बनवैया है, तू धई लेते विकास। धक तेरी की, तू गोड़वा के पिछवा पड़ा, हाँ ना ला धई ले, धई ले, बना पहचान। अब आई की बनी पहचान, ये इतनी देर से कहत रहे, चला खटिया पे बैठा, हम समोसा चौराहा लेके आते हैं। आओ विकास, बैठा। तू यार यहाँ करे का आवा है यार? करवा दे हमार बेइज्जती। हुआ हमसे कहा, हमरे नाना खिया चला, रसगुल्ला आई जे, एक दाँ कह दे पिज्जा आई जे, समोसा आई जे, कुछ नहीं आई हियाँ। अरे चुप रहो, जब हम हियाँ आई तो कुछ ना खाई, जब हियाँ जाई थे ना तो बहुत खाई थे। मतलब यार हम समझ ना पाए। मतलब का? साफ साफ आज दुई बोरिया चाउर उठाऊ हम। ओहो, तब है तो तू हमका मान गए, बहुत बड़ा चोर हा भाई तू। काहे तू टेंशन लेता? मामा के तो चौराहे भेज दे ही, बचा है नाना, नाना का बहका जे मामा की स्टूडेंट हो गया है, चला जाइए उन्हों चौराहा पर दुई बोरिया चाउर उठाई, तू लंपट हो जावा जी। और चली। ए नाना या, नाना, ए नाना, कहाँ गया? नाना, जल्दी आवा। का बा राजू? अरे मामा हुआ लड़ गया है गाड़ी से। कहाँ? चौराहा पर। अरे भागा भैया। ए राजू, तोरे मामा के लड़को देख ले। ए भैया, यहाँ। का भैया? काहे चौरा उठा रहा? कुछ ना प्रिंसू, वह नाना कह रहे ना, एक बोरी में देवाल लागत रहा ना, कहें वो छोड़ा दिया, वो छोड़ावे लगे हम। ए प्रिंसू, वही ड्रम मा 100 रुपया गिरी है यार, निकाल देते हैं। आओ निकाल देते हैं यार। ऊपर आओ। आओ विकास। अच्छा, ठीक है। चलो भाई, देखो। चल, चल, चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, ए, चल, चल। हम फर्स्ट, हम फर्स्ट। ए, स्टार्ट कर। सही कहा था विकास, ला दू है बुरी। चल, आओ, चली। बाप रे! अरे बेटवा, कहाँ एक्सीडेंट हो गया रहा? ये तो ना बाबू। कहाँ चला गया रहा फिर? समोसा लावा बाबू। के भेजे रहा? अरे नहीं, सबके खातिर समोसा लावा रे। लागत आ राजुआ फिर कुछ चुरा के भागा का? बैठा बाबू, जल्दी बैठा। चल, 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 चल। जल्दी चलाओ। ये क्या है? लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? एमा तोका के डाल दी। ये ले। पता ड्रम में का करत रहे? उन्हें तुझे डाले ने, अब चौरा को का निकाल करत रहे। बाबू, लगता आज कुछ चुरा के लेके गए। तू बहुत रिश्तेदारी निभावता, चला पुलिस केस करे। बेटवा, रजुआ बहुत होइ गया। जब जब आवत है, कुछ ना कुछ चुरा के ले जात है। कि तो रजुआ रहे, कि तो रिश्तेदारी रहे। चल सीधा थाने में। तो थाने में हाथ बताई सारी का।